मेहरारू के ना ख्याल रखत हो, जितना हम अपने साइकिलिया के रखीला। अरे जो भी मैं कहता हूँ, क्यों लगता है तुझे गलत? बड़ा आ गए तुम्हारे बाप गंजू लाल। अरे बाबू, तू तो डरवा जाला। कैसन बोलत है, सुबेरे सुबेरे पी ले है का? हम ऐसे बोला बेटा, काहे से ना? हाँ। तुहार माई जौन है, गई ले एक हफ्ता खातिर नैहरे। हाँ। अब हमार बोली ऐसे रही बेटा। ये बात है। तो एक हफ्ता मेहरारू पक्का बा। अच्छा ठीक है, ज्यादा खुश ना हुआ। हाँ। तो बतावा, ले ले का? अरे, हम बातें बातें बोलाएंगे। हाँ। ऐसा है ना, तोरे स्कूल में मास्टर। हाँ। भैया थे पर्चा रहना है कान कैसन? हाँ। कहता ना, प्रधान मुखिया जी से जौन है साइन करवाए लिया। हाँ। और लाके जमा कर दिया, 4000 रुपया मिली। हाँ। तो एक ही ले जा करवा लवा मुखिया के लगा। अच्छा। हाँ। चलो ठीक है, जाते हैं। हाँ। जा, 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 हल्दी ना, नहीं तो। ए, रुक, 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 रुक। साइकिलिया कहाँ लेके? अरे बाबू, दस्तखतिया कराओ यार। दस्तखतिया पैदल जो, पैदल जो। अरे बाबू, अपने तो जाए रही, पेशाब कर, तबो साइकिल लेके जाबा। हाँ, तो साइकिल लेके ना जगह पे कलिया निकरोली है, और कहीं हरवा देबे तो हूँ, हाँ, बेकार हो जाए। ले आ, साइकिल। हाँ, पैदल जा। ए, सुन, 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 ये। का है? आई ले। एक ठे कपड़ा धोवे वाला साबुन लेके आए। कपड़ा धोवे वाला साबुन? हाँ। 5 रुपया खाए ले। पाँच थपरा मारबो करब। क्यों रे? हाँ, जो। यार, हल्दी से करा के लेके आए। ठीक, जो। ठीक। अरे तनी सरपंच से मिले, कहाँ है? मीटिंग हो रही है। मीटिंग हो रही है? हाँ। अरे तनी जरूरी काम है, बहुत जरूरी है, हम उनके खास आदमी हैं। मीटिंग भी बहुत जरूरी है। अरे बहुत खास आदमी है, 2 मिनट खाली लगी, 2 मिनट, 2 मिनट। रुको, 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 कहाँ जा रहे हो? अरे हटो। सरपंच ले आ। क्या है? पढ़ ले रहा, समझ में ना आयल? ये कैसा फारम है? अरे, ये वजीफा फारम है। हाँ। तू एमा साइन कर देबा, तो हमें 4000 रुपया मिल जाई। हाँ। हाँ। हमारे पास पेन भी नहीं है। अरे सरपंच साहब, गजब बेवकूफ बनावत है। पेन अंदरवा ढुकाई तो कहते पेन ना है। हमारे पास पेन नहीं है। अरे सरपंच, ये का हो पेना? ये बेवकूफ कह रहा हूँ, हमारे पास पेन नहीं है। ई का हो पेना है? सैया करबा कि ना चुपचाप? नहीं करेंगे, भागो। सरपंच, सैया करबा कि ना? कह दिया नहीं करेंगे, भागो। चुपचाप, चुपचाप कह दे, गंजूलाल के लड़का आई हम, जानते हैं कि ना? जब बोल दिया है घबरा, लाठी निकाल। चुपचाप सैया कह दे। लाठी निकाल। जब मैंने साइन नहीं करूंगा। अब तो जाओ, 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 जाओ। का बोले? बाबू, सरपंचवा मार ले हमने। काहे? वही दस्तखतिया करावे की गला, सैनिया मार ले वो हमने। अच्छा, तुम कुछ काले बात मार ले भैया की? नहीं बाबू, जो ना हम काली गंजूलाल के लड़का ही है, मारे लगे। पहले थपरा थपरा मारता, जो काली गंजूलाल के लड़का है, तो लटका लेके मारे लगा। बात बताओ। नहीं, नहीं, लारी बाबू, चला देखा, मरने लटका लेके। चल, देखे, चल। ना, मुँह बताओ, चल। हाँ। तो दे, इतना तो किसी ने मार दे। चल देखे, चल। चल, तो राम राम सरपंच जी। राम राम। अरे बाबू, गजब एक्टिंग करते हैं। जरा इतने ताव से निकल रहा है, गिरगिट तरह रंगे बदल रहा है। राम राम करते हैं। कैसे गिरगिट तरह? वहाँ से इतना ताव से निकल रहा है। अब बड़ा बड़कवा है, तब का करी? अरे बाबू, ये हमें मारने है। मारने है? हाँ। ओ सरपंच जी, काहे मारला भाई? ये एक बार बताया ही नहीं कि मैं गंजूलाल का लड़का हूँ। अरे बाबू, बतौली है, बतौली है बाबू, बतौली है, बतौली है, झूठ बोला था सरपंच हुआ। अरे ऐसा नहीं बोला। अरे बाबू, बतौली है। हाँ। देखो ये तुम्हारे लड़के की, देखो ये। ठीक है सरपंच जी, गलती भाई कइले लड़का। ला मुखिया जी, सरपंच जी, सही नहीं है। जा, जा। कहाँ जाते? सुन, सुन, यहाँ, यहाँ, यहाँ। लो। यहाँ। भाई, ले चल। बाबू जो है ना, वो मारना, तू मार डाला। तो मारी ना खाबा, जब गलती करबा तो। देखला ने? साइन होइ गइल ने? अरे बाबू, इतना मार डाला हो। अरे तो गलती तुहार है ने? ई बतावा, मुखिया है ने, सरपंच है गाँव का, ऐसे थोड़ी होइ गइल है। तरीका से बोले चाही, पढ़ल लिखल रहा, अनपढ़ तो हवा नहीं। इतना मारना कुछ ना बोला। चला, अच्छा ठीक है, चला घर। हाँ। चला। दिमाग खराब करेला। हरिया चला। अरे गंजूलाल भाई, गंजूलाल भाई हो, अरे घर में क्या हुआ हो? का हुआ, सुअर की नाई चिल्लात है? अरे बच्चा, वह साइकिलिया चाहत रहा, जाए के रहे बजारे हम। साइकिल सही ना है। का भयल? ओकर सीट कवर फटा है, चैन जौन है छोड़ देला हरदम, चैन वैन फेल है ओकर। अरे लावा बनवाई के बच्चा, हम चल जा बस साइकिलिया दादा हम। अरे उ साइकिलिया के सीट कवरवा फटा है। अरे बाऊ, हम खड़ा होई के चल जा बाऊ। अरे उ फ्रेमवा टूटल है ओकर। अरे हम ओहू पे खड़ा होई के चल जा। साइकिलिया पंचर ही है। अरे पंचरवा हम बनवा ले भैया हमार। पंचरवा बनवा लेबा? हाँ। नहीं, साइकिल ना मिली। अरे हमार भैया दादा, बहुत जान ला, चैनो वनवा तोहार बिगड़ल, हम ओके चलावत लेके चल जा, दूर आवत, दूर आवत। चला ठीक है। हाँ। साइकिल हम दे देते हैं आपन, हाँ। हम आपन साइकिल देते हैं। हाँ। लेकिन जौन है हमरे बॉस बताए ना, चुप्पे से ले आई, कम में दे दिया। अच्छा, बहुत निके लड़का हवा, बहुत दे देत हवा हम। भैया खाली सीट कवर फटा, बाकी सब सही है। अच्छा, ठीक। गड़बड़ी ना है, ले जा। ठीक है? डंडवा उंडवा खड़ा होए पड़ी। नहीं, नहीं, कुछ ना, सब सही है, लेकिन बहुत आराम से लेके जाया। हाँ। और जौन है कुछ होए ना पावे, और ले आई, कम में दे दिया साइकिल। अच्छा, चला, ठीक है। हाँ, ले जा। जा, लेके जा। हम ही दिया, हमें बाबू दादा ना, हम बाबू। बाटेन घर में सोवल हैं, लेकिन जान नहीं पावे, हम ठीक बा, ठीक। जा, जल्दी आया। गाड़ियो में आए, बड़ी साइकिलियो मिलल, चला। अरे बाबू ने बताया। ठीक है बाबू, ठीक है। जा। अरे बाबू ना बतावे थे। हाँ, हमने ठीक। ले दिया। चली तनी बजारे। ए, सूरज। हाँ बाबू। साइकिलिया का बे? पता ना बाबू, हम का जानी साइकिलिया। तोके ना पता? नहीं। कहाँ रहले ते? गली घूमे घूमे, हम ना जानी साइकिलिया के। अरे, कौनो चोरा रहा तो ना ले गया का? पता ना, हम ना जानी साइकिल की। ससुर, दिन भर घूमबा, एकरे बाद ध्यान ना दे। हमें का पता है साइकिल की? हैं? तू ही सोहन लाल, अब तू जाना साइकिल, हम का जानी साइकिल की? ए, गंजूलाल भाई। हाँ हो। अरे भाई, यही साइकिलिया तोहार हमारी लेके, तोहार लड़कवा बहुत दयालु है भाई। साइकिल, साइकिल, साइकिल वो ना दे, लगा का बना तो। एम काटा तनी फंस गया, पंचर हो गई साइकिलिया। पंचर हो गई? हाँ। चला, बड़ा बढ़िया काम कइला। तोहार लड़का बहुत दयालु है भाई। हाँ, तो दयालु है न भाई, एक नाते तो कुल फुकत है न। का करी? अच्छा भैया, जय राम, चलत है। जय राम भैया, जा, जा, अब तो भयल जौन भयल, कुल गड़बड़ा हो गया है। अब बताओ, हम कैसे जाई बजारे? अरे बाबू, हम ना दिलाली, उठा ले गिरा साइकिलिया। बहुत भाग गया तू। बहुत भागत है। कौन पंचर भयल है? ई वाला कि ई वाला? ए, पिछला पंचर है। एके का बताई, कहिले मांगने में मत दिखल कर साइकिल, लेकिन ठोक झारत है कुल। तो बताओ, हम बाजार कैसे जाई? चली पैदल जाई अब, जाई अब। तो साग सब्जी लाई, एकर ध्यान ना दे सका।